बन गया खाना, खाई लो। हमें नाहीं खाए के, बनाए बनाए पिए लो अपना। आओ, आओ दादा, हमसे संड ना देखाओ, आओ। तोहरे सस का बूढ़ा ना हम छाती से पछोरी थे, जानी? आई चुप भतार काटी, तू हमरे सस का छाती पछोरत ही तो का तुहे हम धई रखबे? इनके देखा बूढ़ा का, बनाए बनाए पिलाई था इन्हें, आ ये हमरे ऊपर के तान फेरत ही, बूढ़ा भतार काटो नहीं कहे। आई चुप भतार काटी, तू हमें गरियइबे, रंडीवा, तू हमें गरियइबे। या का देखा, खवटनिया का, चंचुरैलिया का, ये हमें गरियावत ही। ये खुराक हमें खाना बनाई देत ही, तभी हमरे ऊपर इतना तान फेरत ही। अरे बूढ़ा नदी तबली बेरम सही घुली जाती जानियो, ये तान रोब फेरत ही हमरे ऊपर। अपना बड़ा नीक करमवा करे रही ना, अपना तो बूढ़ा खपावत रही, जना तना उम्मीद करे रही, तेल लगाओ, फुलिया लगाओ, ई कराओ, ऊ कराओ। ई बताओ रे भौजियावा, तुहे 20 साल आवत जात होइगा, तू कई चक्कर हमरे गोड़े में तेल लगाइस, हमरे देह बेर में कई चक्कर तेल लगाइस, तू काहे हमें चिल्लात हिस रे? जाओ नहीं शकुंतला के अपने तेल लगाओ, हमरे तेल लगाए कोनो जरूरत नहीं है जानी, मेरे भगवान हाथ गोड़ दिया है, बनाई खाई लेबै जानी, तो अधीन नहीं है ना बहिन से। अरे बूढ़ा, जब तू हमरे अधीन नहीं हो, तो हम तुहे दिया नहीं चाहिए जानी, कि तुहे दिया चाहिए हम। ई दादा, जब से हम आए नी, तब से हमें एक ठो लाहे मुंदरी खरीद के ना दी सोई बुढ़िया। और काम चाहती बर्धमन निहायत करवावे कहीं। ई भतार काटी, ई भतार काटी हमें हर तीसरे दिन मरवावत ही। ई का रे, बड़की जिज्जी तो अपने बूढ़ा से बाजी ही। हाँ रे अम्मा। ई बताओ बूढ़ा, जब तू जवन जवन रखे रही हो, तवन तवन उठाई तो तू छोटका का दिहु, अब पेले तो और हमरे के रमावत हो, तो छोटका माना जाए चाहिए। काहे भतार काटो, तू हमरे बगैर दिहे बाटी? तुहे हम काव काव नाई दिहन, तू तो जोर रखे रहन तवन दिहन। और काव लेबो, हमार जीव लेबो, लिए को तो है ले लियो। का करब बूढ़ा, तार हम जीव का करब, हई तो हम भूजा खाए खत्ती, ई कम है? ना दीस तू आज से हमें बनाई खाना, तोहार जो बनावा खाई तो सोरी गू खाई। जाओ, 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 तोहरे असन नौटंकी हम बहुत जन के देखेन है। ना जानी कहाँ बजिंदा ई हमरे पाले बैठी रही। ई भंगिनिया, भंगिनिया जाती तब सीख सीख आवत ही, पर महतारी गुना, तब आवत ही तब पसारत ही। भौजी आवा, ई हमरे पाले ना जानी कहाँ बैठी रही दादा, ना जानी कौन हम करम किस्मत खराब करे रहन ददई, कि ये हमरे पाले पड़ गए। अरे बूढ़ा, अरे बूढ़ा, शुक्र मनाओ कि परिगन तोहरे पाले, नहीं तो परी होती दूसरे पाले, तो खलरवा कट के गिर जात नीचे तहार जानी। हाँ, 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 तू हमार खलरवा चौदावत हियो ना, तू कतना करन हारी हो, तना हम जानी कहे। आई जीजी, चुपाई मारा, गाँव टोला कहीं मजा देखावत हियो। अब बहिनी का चुपाई मारी हो, जब से उठत ही सुबेरे से तब से मेरे जू काट के रहत ही। बहिनी, तुहूँ देखत हियो, जब से हम उठे थे, तब से इनके चुकाट के रही थे हम। कुछ तोहरा क्या क्या फूट तो है नहीं कि नहीं देख पाती हो। यक्को बोली तो हमारा सुनती हो, आ? जब से बुढ़ऊ मरी गए, तब से ही हमारे जीव काट के रहती ही, संझा सुबियर। आई बड़की अम्मा, तू ही चुप होई जाती हो तो नीक रहा। आई बहिनी, हम काउ बोली रहे? हाँ, हाँ, तू काउ बोला थी? तू तो सीता सावित्री है ये हो। तू यक्का लफ्ज बोली है, जितना कुल बोले तो हम ही बोले ना। तू काउ बोली है? तू तो जब बोलबो, जिसको चाहिए। कब बोलबे रे? तू जौन हमार करे खोइस, तौन जाइस कइ लिहिस। बड़ी बनाई दुई कौर खाना ना देबे, ना दीस खाना तू हम्मे। तोरे खाना बगैर हम नाई मरी तहे जानियो। जही का दियब, वही हम्मे बनाई खवाई। अब का दियबो बूढ़ा, अब का दियबो? जवन दिए के रहा तवन तो दई नहीं आयु। अब का दियबो दादा, अब तोहरे का धरा है? अब तो दादा तू खाली हम्मे भूजौ खाओ, और का करबो दादा? तू हम्मे खाली भूजौ खाओ, और का करबो? आई जीजी चुप मारो, तू बहुत बोलती हो। नहीं बहिनी, आज हम मुँह खोलन है, तो आज हम्मे कह लीजिए जानियो। अतना दिन होइगा बहिनी, ये हम्मे एक ठो अंगूठी बनवाए के ना दी भैया। और जतना कड़ा छड़ा सब रखे रही उठाई के अपने छोटकी पतोहन दे दीनी है। बताओ हम तहर कही है, तो हम्मे चाही कि उन्हें चाही? तू देखिस रहा रे भतार काटी हम्मे दियत, तू देखिस रहा, जब तू हम्मे इतना बड़ा कलंक लगावत हिस। अरे बड़की अम्मा, तू ही चुप होइ जाती हो तो नीक रहा। टोला के यहाँ तमाशा देखावती हो। बा देखो कल्लू वल्लू के बप्पा अप्पा सब खड़ा बाटे, देखत बाटे। ए देखत ये नास कटवाई, उनके खेल नहीं होता है, दूसरे खेल मजा लेता है। और यहाँ का भतार काटी सुनो। ई भौजियावा दादा, ई जब हमसे झगड़ा करी तब यही कही उठाई दे दिहु, उठाई के दे दिहु। अरे जे लिए लायक करे रहा, ते का दिहन? तू लिए लायक करो, तू ले बवा और का? जे बूढ़ा तू अपन रखे रहा, हमें नाहीं चाहिए तोहर, जानिउ। अरे बड़की जीजी, पगलाई गई हो दादा। अरे बूढ़ा का मार डरबो। अरे तारी मत मारी है ददाई। रह जो बहिनी, रह जो। आज हम कमाई खतम कइ देबै, जिंदगी भर का। आ दादा हम खइया से खतम कइ देब ददाई। अरे बड़की अम्मा, अरे तोहार दिमाग खराब होइ गवा है। हाय रे दादा, हाय रे दादा रे, मरी गेन ददाई। हाय रे राम हो, छोड़ाओ दादा हम्मई के। अरे बड़की अम्मा, अरे तू पगलाई गई हो दादा, मार डरबो आजी कइहाँ। अरे इन्हीं बूढ़ा कइहाँ तो हम कच्चे खाई जाबै, मारे तो बतिये छोड़ो, इन्हीं रंजीवा कइहाँ, ये हमरे जीव का हमेशा खइया जोते रहती, जब देखो तब हमरे जीव का खइया जोते रहती नहीं है। आज हमार बाँट दे रे बुढ़िया, आज हम तोहे न रहबै, आज तू हमार बाँट के अलगिया दे, अपन जब भूज खा, जब तोहे करम में यह लिखा है। अरे बड़की जीजी, अरे रहाई दियो, झगड़ा वगैरह ना करो जानी, झगड़ा कचाइन हरदम के नीक ना हुए। का करी बहिनी, जब देखो तभी बुढ़िया हमें मरवावा करती वैसे दशहरी पुतवा से। वो आवत है का नास कटवा पी के, जैसे ही लगाई छोड़ाई तैसे हमें मारे शुरू कर दियो। का रे, का हम तोका लगाई छोड़ाई थे रे? का तोहे हम लगाई छोड़ाई थे? तू लगावत छोड़ावत है कि हम लगावत छोड़ाई थे? लगावत छोड़ावत, छोड़ावत छोड़ावत जो दुइ चार पैसा हमें दिया तो रहे, वहाँ बंद कराई दी भतार काटो, तो हम लगाई छोड़ाई का है? हटा तो लड़का, तनिका बताई तो हम। अरे अम्मा, अम्मा उठा तो दादा, तू उठा तो। यही से कहते रहे ना चलो दूसरे झगड़ा में यहाँ। यही से तो कहते रहे, तब तो नीक बने बगैर मरी जात रही हो। हाय रे दादा, टूट गई करिहइया हमारे। काव रे, काव हम लगावत छोड़ावत रहन रे? तो हम का लगावत छोड़ावत रहन रे? तो बताई दे, बताई दे जौन हम लगावत छोड़ावत रहन। तोई लगाई छोड़ाई, तब दूसर मेहरारू लेके आए। तोहरे ने करामात से दूसर मेहरारू लेके आए हैं, जानियो? और तू भतार काटो, 2 रुपया जो हमें दियत रहे, तो वहका तू छोड़वायु। जो हमरे लगे बैठ के बतवाई लेत रहा हमारी लड़िका, तो वहका तू छोड़वायु। तू काव काव नाई किहू हमरे साथे, तू तो बहुत कुछ किहा हयू। अच्छा, अब चल दियो अम्मा, घरे चल दियो, इनके दिन के झगड़ा में ना बाझो, बताए दीत है। आई चुप होइ जाती हो जीजी। इसे पकड़ के झटवा, अब नचाई के फेंक दियब, अब लिदिया तो निकल जाई बूढ़ा, बताए दीत है। कइलो भतार काटू, कइलो दादा, जितना तू हमरे साथे दुर्गत कइ पाओ, उतना कइ लियो। तोरे भगवान दिया है, तोहरा वैसे अचरवा निकली जानियो। देखाई ना परिवार से हमरे घर में जानियो, ओढ़ा नहीं के। जाओ जहाँ मन कहा तहाँ बनाओ खाओ। आज के बाद से हमरे ना खाइयो, हमार बाँट के अलगिया दे जानियो। रखियो ना लात आज के बाद में हमरे घर में। ना रखब भतार काटो तोहे घर में लात, ना रखब, लेकिन तो तुहे हेल के मारा बियल कइ दियब, ना दियब एक बिस्सा जमीन तुहे। जाओ, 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 तो हमें जमीन काम नाई है, बूढ़ा, जाओ।